का हो जिज्जी, कब से खनवा बनावत हउ, अबहिन खनवा बनायु नाही? केतनी सुखसुखिया हउ हो। सोए उठ के अँखिया खुला ना कि तोहरे भूख लग गए। अरे गैस पर बनावत ना है, चूल्ही पे बनावत है। लकड़ी डेंगरी जोर के बनाइत है, बनवे में टाइम नाहीं लागी? तू इहाँ से उठो, खनवा हम बनाए लेत है, तू जाके और कौनो काम करो। अब का बनइबू? अब तो खनवा होई नकचान बा। होए नकचान बा, होए नाहीं निके बा। तू उठो, हम खनवा बनावत है, जाके दूसर काम करो। एतना ही खनवा बनावे वाली रहतिउ ना, सबेर में उठ के तू ही बनाई लेतिउ खनवा, तब हम्मे ना बनावे क होतै। जब कुल खनवा होई गए, त आहे नाम गिनावे, खनवा हम बनाइब। ले होई गवा खनवा, बनाओ यही। बड़ी आहिन खाना बनाए वाली, का समझत हिन अपने के? अरे दुलहिन, ई तू काव करत हउ? खाना बनावत हई अम्मा। उ तो हमहू देखत हई तू खाना बनावत हउ। खनवा बनावे के तो हम बड़कऊ से कहे करे, तू काहे खनवा बनावत हउ? कहाँ गइन बड़कऊ? ए अम्मा, जिज्जी का जब घूमे टहरे से, चाई चुगलाई करे से छुट्टी पइहें तब न खनवा बनइहें। जब नाय बनाइन तब न हम खनवा बनावे बैठी, यही का घर म सब भूखे रहिहें? जिज्जी कमवे काव करत हिन? कुल कमवा त घरा का हमही करित है। जिज्जी त जाके इनके घरे, उनके घरे खाली खबर लगावा करिहें। इनके घरे का होत बा, उनके घरे का होत बा, बस इहे कुल उनके काम है। घर दुआर से जब उन्हें मतलब रही तब न घरा कमवा करिहें। उन्हें त बहरे घूमे से छुट्टिए नाहीं मिली त घरा कमवा काव करिहें, तब न हम अकेले में करत हई। तू दुलहिन चिंता ना किहू, आवे दो बड़को के, तब उनके खबर अच्छी तरीका से हम लेइत है। बताओ, हमार छोटकी पतोहिया अकेले में कुल काम करे, आ बड़की पतोहिया घूमबे करत है खाली। चलो गए बुढ़िया, आज तो जिज्जी के बढ़िया से डांट फटकार परबे करी। लेव गऊ माता, कोयर पानी तुहे दे दिए ही, तुहू आपन खाओ पियो। अगर हम ना खियाल करी तोहार ना, तोहार केहू खियालो करे वाला ना बा। ओ बड़को। का अम्मा? देखत है आजकल घर क कमवा तू कुछ नाय करतिउ, सब छोटकिए करत है, तू खाली घूमत टहरत नजर आवत हिउ। इनके घरे उनके घरे घूमे टहरे से काम चली कि अपने घरा क कमवा किए से काम चलत है? अम्मा, घरा कमवा के करत है? हमही त कुल करीत है, का छोटको करत हिन? एक्को दिन ते तुहे कमवा करत नाय देखे, जब देखी थे छोटकिए करत रहत है। तू कब कमवा करत हो, हम तो कहियो तुहे देखबे नाय करीत। अम्मा हो, और कौन कमवा करे के बाकी बा, कह दो, तू हो कमवा हम कह देत हई। जब हम कहिब तबे तू करबू, बिना हमरे कहे कमवा ना करबू। अरे सवेरे उठ के झाड़ू बहारू, खाना पीना, मजना धोना, चार ठू चौवा हइन, गोबर पानी कुल तो करे के होत है। अरे ई कुल कमवा अपने करे के होत है। अब तुहे हाथ पकड़ के हम बताई, बड़को ई कमवा करो, ऊ कमवा करो, तब तू करबू। अम्मा, खनवा तो होई गए। ऊ तो हमहू देखे है खनवा होई गए, और के बनाई से उहो देखे है। जाए के घर में और कौनो काम हो जाए कर डारो। बताओ, ई बड़ी पतोह है, बड़ी पतोह के देख के छोटकी सीखत है, आ इहाँ बड़की कुछ करबे नहीं करत, छोटकी सीख के आवे कुल करत है। अब इनके हाथ पकड़ पकड़ के हम इन्हें सिखाई कि ई काम करो, ऊ काम करो, ऊ काम करो, तब ये करिहें। आ छोटकी बिना बताए कुल कइ नावत है। बताओ बहिनी, दिन भर घरा कमवा कुल हम करीत है, तबो हमार नमवा नाय होत है। अब ई ऐसे के कहिस कि घर घर जाके हम चाई चुगलाई करीत है। अरे हम्मे तो घर से बहरे जाए मिलत, काव के घरे हम जाइब। का हो जीजी, सुन लिहू काव कहिन है अम्मा? इतना बतिया सुनाए नाइन तबो तोरे समझ में नाय आवत बा कि घर हम जाई देखी और कौन काम पड़ा बा कै नाई। जितनी देर आए के हमसे यहाँ डायलॉगवा झाड़त है ना, उतनी देर में तू ही घर क कमवा कुल कइ सकत रहू है। ई गाय भैंस के कोयर पानी देत है, ई काम ना है? इतना देर कोयर पानी देवे में लागत है, ई काहे का तू कमवा ना करे के मारे आए के यहाँ टाइम पास करत है? दुआरा मुहारा कितना गंदा पड़ा बा, तोरे देखाई नहीं पड़त बा? काहे न जाके दुअरवा मुहरवा बहार नौतिउ? एक्के कमवा करे में 14 घंटा लगाए देबू, ताकि और दूसर कमवा हमें ना करे के पड़े। जाए के सीधे से दुआरा मुहारा बहार ना हो, गाय के कोयर पानी हम दे देत हई। ई तो ऐसन हमें कहत हईन जैसे लागत बा यही हमार जेठान हईन, हम इनके देवरान हई। का करी, हमार माई बाबू ऐसन संस्कार हमें देवे नहीं किए हईन कि केहू के सामने ऊंचा आवाज से बात करी। नाही तो जितना ई दुनो जनी हमें सुनावत हैं, ये लोग के सीधा करे में पाँचों मिनट हमें न लागत। का करी, अपने माई बाबू के मुँह देख के ये लोग के इज्जत करत है, नाही तो दुइये मिनट में ना ये लोग के हम सीधा कइ देब। अब्बे यही लोग की नाई हमहू जवाब दे लागी, तो हमरे माइये बाप के निमोसी होई ना। हम अपने बाप के पगड़ी नीचा करे नाई चाहित। तू अबहिन तक गयू नाई, डायलॉग झाड़त हऊ, केका सुनावत हऊ, हम्मे सुनावत हऊ। जाए के दुअरवा बहार लाओ, जौन कुड़वा निकरी ना, लइ जाए के घुरवा में बहायू, यहर वहर ना झटक दिहू। बताओ बहिनी, एतना कमवा करत करत हम थक जाइत है, तबो घरा में सब केहू चार ठी बतिया हमें सुनौते रहत हिन। केतनो कमवा हम कइ डारी, लेकिन नमवा होत है छोटकिए के। छोटकी ई कमवा कीस, छोटकी ऊ कमवा कीस। अरे हमार नमवा त एक्को दाईं लेबे न करतिन कि हम केतना काम करित है। अगवा तो हमरे बूढ़ा ठीके ठाक रहिन है, जब से ई छोटकी है पता नाहीं का होइ गए हमरे बूढ़ा के, तब से ई बदल गइन। जब देखो हरदम छोटकिए के रट लगाए रहथिन, छोटकी हमार ई कीस, छोटकी हमार ऊ कीस। अरे एक्को दाईं तो हमार नमवा लइ लें कि बड़कियो हमार कमवा कीस है। अरे जीजी, ई कैसन झड़ुइया लगावत हऊ? ऐसे झड़ुइया लगाए जात है, ऊपरा सुहराए सुहराए लगावत हऊ। तोहरे झड़ुइयो लगावे ना आउते, का सीख के आए हऊ अपने नैहरवा से? ई तो जैसे लागत बा कौआ खोद दिए बा, वही तरीका से तू बहारत हऊ। तुमसे ढंग से कौनो कमवा होए वाला नाय बा। जाए तू घरा में और कौनो काम होए कइ डारो, लाओ झड़ुइया हम लगावत हई। एतना दुरिया दुअरवा हम बहारी दिए हई, अब का दुअरवा बहारे चली हऊ? ऐसे दुअरवा बहार जात है जैसे लिबिर लिबिर बहारे बाटिउ। लाओ हम बहार के देखावत हई कैसे दुआरी बहार जात है। अरे छोटकी, त ऐसे काहे हमसे बतिया करत है रे? हम तोहार जेठान हई, तुमसे बड़ी हई। बड़ी हऊ तो का भय, तोहार गोड़वे धोए के पी लेई? अरे सास के कहियो गोड़ धोए के पीबे ना किए, तोहार गोड़ धोए के पिए जाइब? जाए के तू कौनो दूसर कमवा करो, काम करे त कुछ अउते ना, खाली मुँहे के तेज बाटिउ। ई झाड़ू लगाए हैं, ई तो जैसे लागत बा खुदियार दिए हैं, ऐसे झाड़ू लागत है। अरे छोटकउ, जब हम आई तुही कुल कमवा करत देखित है। अरे तनी बड़को कमवा करे दिया करो। अब तुही बताओ अम्मा, भीतरा से लइके बहरवा तक केतना गंदा भय बा। केहू बहारे वाला बा कि लाओ तनी हमही बहार देई? जब नाय केहू बहारे वाला बा तब हम ना बहारत हई। जाके देखि आओ, भीतरा से लइके बहरवा तक एकदम चिक्कन कइ दिए हई। यही मारे तो कहत हई कुछ कमवा बड़कियो करे दिया करो। ई कुल कमवा तो बड़किए कर सकत रही, तू का करे करे गई है? उनके जब घूमे टहरे से छुट्टी मिली तब ना कमवा करिहें, जब नाय करत हई तब ना हम करत हई कमवा। का हमरे शौक लाग बा कुल कमवा हमही अकेलवे करी? चार घरे जाए जाए के एतनी बिगड़ जाई, हमें पता ही नाय रहा है। पता नाय के एकर एतना कनवा भर दीस कि कौनो कमवे नाय करते। जौन कमवा करत है कुल छोटकिए करत है। जब देखो मोबाइलिया से कहीं अपने माई से बतियाथिन, कहीं बहिन से बतियाथिन, और इहे एतना ना अम्मा, अपने जीजा से बतियाथिन, खूब वही में हा हा ही ही लगाए रहथिन। देख ले कहियो मोबाइलिया में बतिया, तब वही लागे उन्हें हम बताइत है। तुहें देखाए के मोबाइलिया में बतियइहें। अम्मा तू चलो, हम दुअरवा बहार के आवत हई। जौन हमें लगावे के रहा तौन तो हम अम्मा से लगाई दिए। अब तनी जीजी बतियाए अपने माई से मोबाइलिया में, तब वही लागे बुढ़िया उनके बढ़िया से बताई। देखियो बहिनी, बिना मेहनत के मेहनत के फल मिलत है, काम करे केउ और नाम करे केउ। केतना दिन से सोचत हई अपने माई से बतियाए के, मौकवे नाय पाइत कि अपने माई से बतियाई लेई। आज तो हम अपने माई से बतियाई के रहब। हेलो, के माई? हाँ, हम तो भले हई, आपन बताओ। बस यह कुल किहा करो, और कुछ तुमसे काम होए वाला नाय बा। माई सुनत है, ए साइत हमसे बूढ़ा रिसियाने रहत हिन। अच्छा, हम तोसे बाद में बात करिब। अब का होए गए अम्मा तुहें? हमरे त कुछ समझिए में ना आवत बा कि तू का करत है। ससुराल से ओरहना देत है अपने माई के, हमरे बूढ़ा रिसियान हईन। रिसियाए वाला कमवा किए है तब न तुमसे रिसियान है। अरे कमवा बढ़िया करतू त काहे तुमसे रिसियान रहित? और केतना कमवा करी अम्मा, तू ही बताओ। अबहिने तो घरा से लइके बहरवा तक झाड़ू लगाए के, कूड़ा कुल जाए घूरे में बहार के आवत हई। मुला हम तो देखे छोटकी बहारत रही है, यहाँ तू तो अपने माई से बतियात है। अपने सास से झूठ बोले में तुहे तनको शरम ना आवता? ए अम्मा, हम काहे तुमसे झूठ बोले जाइब हो? घरा से लइके बहरवा तक कुल जगह झड़ुइया तो हमही लगाए के आवत हई, तब काहे छोटकी झड़ुइया लगाए बा? हम तो कहत कहत थक गए, लेकिन तू करबू अपनही वाली। जब देखी त छोटकिए कमवा करत रहत है, तू तो करबे नहीं करती हूँ। तब एतना कमवा किहे पर भी अम्मा तू हमसे खुश नाय बाटिउ, तब का करी, अपने नैहरवा चली जाई? तू चलिए जाओ, यहाँ नाय रहबू त कमवा कौनो अकाज नाय होई। छोटकी त बटबे की, कुल संभाल लेई। वैसहू तू यहाँ रहे से कुछ करबू हइये ना, एसे अच्छा नैहरवे चली जाओ। जब एतना कमवा करत हई, हमरे बूढ़ा देखते नाहिन कि कमवा के करत बा, त एक काम करत हई, यहाँ रहि के का करीब, अपने बहिनिये के यहाँ चली जाई, अपने जीजा के बोलवाए लेई, बहिनिया के यहाँ कुछ दिन रहि जाई। काहे कि अगर अपने नैहरवा हम जाइत है, त हमार भौजइया हमें ताना मारी, इहे कही ससुररिया वाले लागत बा मार के भगाए दिहिन। हमार मनसेधुओ वैसे बाटिन, अपने माई के भरोसे हमें छोड़ के गहिन। एको दिन खबरियो नाय लेतिन कि हमार मेहररुआ कैसन बाय, कैसन नाय बाय। जाए दे बूढ़ा, जब छोटकिए के लेके तू खुश है, छोटकिए के लेके पड़ी रहो। हम तो चली जात है अपने बहिन किहाँ। जब कुल कमवा करे के पड़ी तो समझ में आई कि के कमवा करत रहा, के कमवा नाय करत रहा। अरे, केहू बाय घरा में? अरे बेटवा, कैसे आज ये हरियन के रहिया भुलाए गए? बैठो, दाना पानी लेके आवत हई। अरे माताजी, आपन दाना पानी अपने पासे रखो तो बढ़िया है। हमरे सढ़ुआइनी के बोलाए दे, ओका लियावे हम आए हई। अच्छा, तबे तो हम सोचे कैसे ये हरियन के रहिया भुलाए गयो। पतोहिया फोन कइके बोलाइस है तुहें। जाओ, लिया के जाओ अपने सढ़ुआइनी के। यहाँ रहे से उन्हें कौनो लाभ ना बा, कौनो काम वाम करती न। जब हमार बेटउआ आई तबे लइके आई। ए बड़की, बड़की, देख तोर जीजा तोका लियावे खातिर आहेन, जल्दी जा। अरे जीजा के संगे ना जइबू तो का भाई के संगे जइबू? चलो जीजा, अब यहाँ रहे से हमार कौनो मतलब नाय बा, काहे कि हमार मनसेधु हईन ना, सासे हईन, और सास हमार कहियो असलियत जनिए ना, कमवा के करत बा, के नाय करत बा। अरे अम्मा जी, कहाँ बैग ओग लेके जात हईन? जात हईन अपने बहिन किहाँ, हमहीं के है, यहाँ तुहें रहे के नाय बा। जब हमार बेटउआ आई तबे तू आयु, अबहिन चली जाओ, जेतना हो सके जल्दी घर खाली कइ दो। अरे अम्मा, जिज्जी के जाए से रोको, उ चली जइहें, घरा कमवा के करी? काहे हम उन्हें रोके जाई, जब कुल कमवा तू करत हू, चाहे उ जाए चाहे रहे। चलो जउन भय अच्छे भय, चली गइन तो का भय, रोज के कचाहिन से तो छुट्टी मिला। ए दुलहिन, तनी एक लोटा पानी लाके देबू हम्मे? लेव, जिज्जी गइन ना बहिन कि बुढ़िया हमसे कमवा करवावे लाग, कहत हईन एक लोटा पानी दे दो, अब्बे देते तो हई। पतोहिया चली गए, मना हमरो तो नाय लागत बा, लेकिन का करी, कुल कमवा तो छोटकिए करत रही, बड़की तो करत नाय रही। छोटकी पतोहिया से एक लोटा पानी मांगे, पनिया काहे ना लेके आए? का कुआं खोदे लाग का? जाके तनी देखी तो कहाँ रहि गए। हेलो, के माई? अरे का भले हई, हमार जेठनिया रिसिया के चली गईन अपने बहिन किहाँ। अब कुल कमवा हमही करे के परी। उ रहत रहिन है, कुल कमवा उ करत रहिन है। ओकरे बाद जाके थोड़ा सा हथवा बटाए लेई, नमवा करत रहे कि कुल कमवा हम किहे है। अब तहीं बताओ माई, हम कैसे एतना कमवा करीब? और ऊपरा से जउन ई हमार बुढ़िया बा, हरदम दौड़ौते रहत हिन, कहीं एक गिलास पानी दे देव, कहीं खाना दे देव, कहीं हमार कपड़ा पछाड़ देव। हम तो बहुत उबियाए गए माई, हमरे जेठनिया ही कुल कमवा सकत रहिन, हम नाय सकित। अच्छा, एकरे माने बड़की पतोहिया सहिए कहत रही, कुल कमवा उ करत है, नमवा आपन फैलावत रही हमसे, हैं? अरे रतिया ना अम्मा बहुते खराब है। पतोहिए का अपने माई से बतियात हिन, लुकाए लुकाए सुनत हिउ। अरे लुकाए लुकाए ना सुनित तो आज हम असली बात जनबे ना करित। हमार मतिये मार गए रही है कि तोहरे चक्कर में हम पड़ के अपने इतनी बढ़िया पतोह के नैहरे भेज दिए और तुहें यहीं रख दिए। अब घर के जेतना काम बा तुही कुल करे के पड़ी, समझिउ? काहे हम करिब कमवा? काहे तू हमरे चक्कर में पड़ी रहिउ, अपने बड़की पतोह के उल्टा सीधा सुनावत रहिउ? हम तुहे कहिब कुआं में कूद जाओ, कुआं में कूद जइबू। हम तो घर के काम नाय करिब, तुही किहू। इहे देख लेव बहिनी, जेका हम बढ़िया समझे उ खराब निकर गए, और जेका खराब समझे उ बढ़िया रही।